ए भैया, हाँ। ए राम दादा के ले लीन हाँ, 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 चंदवा इनके सारे ले लीन। कुछ जो ना ते ज्यादा ही है। हाँ, हाँ। हम झलैया की दुकान पे यार, कहीं पे नहीं पाए, कब दिन उधार होइ गा है, दिया नहीं करता यार। बहुत दिन से हम ये तो तरसत है यार, यक्का बोतल नहीं पी पाए भाई। यार, ये हाँ, कम से कम 1100। कुछ मत माने 10। हाँ, और का? मेहनत कीन जाता है, मेहनत कीन जाता है। और का? जो ना ते दुर्गा पूजा में है, अधवा दिए, अधवा ले लिए। और का? हाँ। हाँ। तो जो ना ते अगर 1100 दे दी, अरे कमो दे दी है, तब वो जुगाड़ तो हो ही जाए। अरे जुगाड़ हो ही जाए, दी है भाई, काहे नहीं बात है? और का? दी है तो है ही है। बिल्कुल, उनसे जरूर लेता है। पैसा सही से रखे रहा है वहाँ, पैसा पन्नी में। हाँ, रखे रहा। हाँ, अगर उनकी है मिल जाए तो आज के जुगाड़ हो ही जाता है। हो ही जाए। झलैया का कुछ हम पहले वाला दे दी था। हाँ। और जो ना ते कुछ आज शिकायत, और आज दे दिया ना, आज दे दिया ना। देखा, सही है। सुना, आज का दे दिया ना, तो हमें फिर नगद पाइए तो फिर हम दियवा करें हम। चलत चलत हाथ गोड़ पिराए लागत, तो मारा जी दू पैक बढ़िया, हाँ। थोड़ा चैन के नींद आए। हाँ यार, हाँ। ये हमरे रात भर ये नींद नहीं जाएंगे। जो ना ते चाहे थोड़ा ही पा जाए, हाँ, लेकिन जो ना ते पा जाए थे ना, तो हाँ, ये आनंद फिर रात ये कट जात हम। अच्छा, यही घर आए। यही? हाँ। प्रधान जी के? यही आए। अच्छा, अच्छा। हाँ। ये पक्का बन गा हो? हाँ। हम आवत हन ना, तो कच्चा रहा। हाँ। अच्छा, अब तो दिया भाई करी है, ये उद्घाटन तो नहीं करा है। हाँ, हाँ। तो जब अब इनसे पैसा नहीं है, 1100 से कम ना मांगे। कम से कम 1100। 1100, हाँ, 1100। हे, हे, चंदा पा लिया, चल, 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 घर से बाहर, घर से बाहर, ताला, ताला मार, घर से बाहर, चल, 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 आ, जल्दी, जल्दी, भाग, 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 जल्दी से। चंदा पा लिया, भाग, भाग, भाग। जल्दी भाग, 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 ताला मार दिया। चला, गेटवा बंद है हो। हाँ, सब लागत है घरा द्वारा छोड़ के भाग गए का एकदम एहमा। घरा, घरा अंदर के हो गए? केहू है हो प्रधान? केहू है? चंदा चाही, चंदा। चंदा अपने नैहरे गई। अरे चंदा चाही, चंदा दुर्गा पूजा के ताई। अच्छा, हम जानी चंदा पूछत हा। प्रधान के घरा यही आए ना? हाँ, यही आए। हैं? आए, आए, यही घर यही आए। घर आते हैं? हाँ, 1100 रुपया काट देता है फिर। हाँ, 1100 बच्ची काट देते हैं हम सब। आहे ना भाई। इसी साथ यही नहीं है। और का, 1100 रुपया कहूँ बहुत ज्यादा आटे। हाँ। का वहीं देखा, हम सब ही नहीं आ रहे, नहीं सब कुछ नहीं बना रहा, घर द्वार तब नहीं अरे बना माता जी के सब और का? दया आते सब। और माता जी के कृपा आटे बढ़िया। हाँ, सजावा जाए कहाँ, तोहरे सब हाँ। हुआँ सबही पहुँचा रहे, माता जी के कृपा है, माता जी आके बनवावत है कृपा है। अरे भैया, तुहीं सबही न देबा तो कहाँ से मिले, कहाँ से दुर्गा पूजवा सजावा जाए? अबे मूर्तियों लावे का है। हमका लागत है केरे कोरे किया है का, बढ़नी लइके निकरती है, काई मरैया वरैया है। बढ़नी? हाँ, देखत ही वा हथवा में लेहे है। बच्ची मिले चंदवा। अरे भाग भैया। तो गिरे तो बच गए यार। बस जैसे हमें लागत है, हम केरे खोई गए, हमार गोरिये। का जानी भैया, कौन औरत यार भैया, बहुत हम कहते यार, खतरनाक, इनके खतरनाक, आवे लायक इनके आवे, हाँ। हम नहीं जानते हैं। अरे कहूँ, हाँ, अरे तिरैया मिले थे हमें, लेकिन हुआँ तो हम बतिये ना कि इनसे हम कहा घर आके मिल लेबे। हाँ, हाँ, लेकिन कि हम कहा का घर में है, हम आदमी मिल गई हमका, का बता। चलो भाग चली, नहीं कहूँ देखत नहीं सब तो। अरे भाई, हाँ, अच्छा कि औरत से वाह, प्रधान दादा आवत हैं, वाह, वाह, हमार लागा नहीं तो वहीं। हाँ, हो, वही तो लागत है। वही है ना। चला फिर बात कीन जाए। ले, वहीं तो जुगाड़ हो जाए ना। हाँ, हाँ। हाँ, आओ चली। ये पैसा ले रहा सही से। दादा जय राम। जय राम। अबे आपकी दूरे से हम आवत हैं। दादा। अबे आपकी दूरे से आवत हैं। ये दुर्गा पूजा आपकी सजावा जाता है। हमारे दुआरे हमारे, हाँ? हाँ दादा, ये दुर्गा पूजा आपकी सजावे का है। ये भैया, बड़ी हिम्मत कहा जाओ हमारे दुआरे चला आया। हमारे दुआरे फर्जी आदमी तो नहीं आवे पौते भैया। अरे बाप, का बताई? अरे, केहू औरत आता है, हमसे भैया। अरे भैया, मारिस वारिस तो नहीं भैया? अरे खदियर ले रही दादा। अरे भैया, बेकार वैसे बात करे लगे भैया। अच्छा, चोटाने उटाने तो नहीं भैया? हमरे तो नहीं परी, हम तो निपट ली काहे से आगे रही। हाँ। आ ये भैया नहीं, नहीं तो परी ही। यही तो एक लठ परी ही। तो हम कहा लागत है। अरे भैया, वो करे क्या है भैया? ये कहा कि हम पीछे रहने, हमरे ऊपर जात। बिल्कुल मार देत भैया, हमरे ठार के अच्छा, फर्जी है। बतावत है कि ढील है एक चूड़ी। तबै तो हो, कौनो गलती नहीं चला है। दादा मिल जाए, चंदवा का बताओ। दादा दादा हुए, हाँ, चंदवा का यार। चंदवा भैया, कहाँ ले दी चंदवा भैया? अरे पिछले ये अच्छा, ये बताओ कि चंदा काहे खातिर मांगत है? दुर्गा पूजा के दादा। दादा। दुर्गा पूजा खातिर? हाँ। दारू वारू खातिर तो नहीं मांगत? नाही दादा, नहीं दादा। हम सब ही भगत मनई, जो ना अच्छा, एक आदमी हमसे कहत रहा कि प्रधान दादा, ओहो, दारू खातिर सब पैसा मांगत थे, ले आवत थे, वो पैसा ना दे। नाही दादा। अच्छा बात नहीं दादा। ले आ तेरे डंडा, ले डंडा। ले डंडा।